हाँ, इतनी मजाल, इतनी मजाल, का तू हमरे बाबू के मारबू? तू मरबू इतनी? तोरे बाबू के मारे। अधिकार हो गया। तोरे बाबू का करता है, कत्तो का देखात नहीं। वो का करता है तो का करबू, तू जो करता है करबू। हाँ, तू, हाँ, हाँ, तू मेहरारू हो, तू मेहरारू हो। काहे के मारत है? चार ठो मनई सुनिहैं तो और बेइज्जती होए। बेइज्जती होए। बेइज्जती करावत जाता है सबके, तू ये मिल के। हाँ, हम तो बेइज्जती करावत है। तू तो ये चाहते हैं, कम से कम खुश हो, मारे गरिया लखत रहत है, मारे। और का, हम बहुत खुश होता है कि। नहीं तो का करबू, तू मर, इनका मरबू जब तोहे मन कहे, कुछ तोहसे मगिहैं तो। कितना हमका परेशान करत हन, एका ना देखता तू, उरस के समझा ना सकते? मतलब उहे जौन पनिया खनवा दवाइया मांगे तो ओका परेशान हो। बस, बस, उही वतने पर जानत हो हमसे लड़े लागी। रहत हन, अपना घरे रहबे ना तो का पता चले। उल्टा सीधा बोलत हा। दुई बात तोरे सुने के क्षमता नाहीं बाटे। कितना सुनी, जब रातों दिन मनई करत रहत तो ना सुनी। सुना, सौ फेरी गर्ज करा, घरे गार्जियन है, जब तक जीहे तब तक तोका सुने के पड़े। हाँ, सुने के पड़े। समझू कि नहीं? अपने मन के ना कह पाबू। तीन जने घरे में, चार जने नहीं बाटे। लेकिन मारे यार, तीने जने बनाऊ खियाऊ पहाड़ हो गया है तोका। दिन भर ओलरी रहा मोबाइल लेके, बस वही के काम बा तोका। हमका कुछ ना पहाड़ है, कायदे से इनका कह दे, दारू सारू पिए खाब छोड़ दे, दारू गांजा। हमका इनका सब चीज समय समय मिले के चाही, खाना पानी, हमका ज्यादा परेशान ना करा करे बस। हाँ, एक चीज तो बात, तोरा ओरहान बहुत आवत है कुल से। ये जोन हियाँ पे गिरा रहते, हुआँ पे गिरा रहते, फलानवा के बाबू है, ये सब छोड़ दे। हम कमा खियाए पाउब, लेकिन तोका दारू गांजा ना पियाए पाउब, सीधी बात ये। चला ठीक है, ना हम दारुए पियब, ना हम गांजे पियब, हम सब छोड़ देब। हाँ, बिल्कुल। हमका एक रोटी से मतलब आए, बस खाली। हाँ, तो ये सब करे रहा, तो कड़वा कलेश खत्म हो जाए। जानत हो। ठीक है, उहे थोड़ के नसाई जाबे, तो न तोका बेटवा देखाइए ना पतो। लेकिन कुछ मांगे जानत हो, लड़ा जिन कराए। लड़िए ने तोका टाइम टाइम से दइए। हमरे कुकुर ना काटे है, पागल कुत्ता ना काटे है। देबू समय समय इनका सुई दवाई खाना पीना देबू ना? हाँ, सब देब इनका खाना पीना सब। तीन टाइम खाना, तीन टाइम दवाई, और चाय के लेके चार टाइम होत बा। हाँ, चार दाईं चाय। चाय के लेके चार दाईं, एक दाईं चाय। तोका दिन भर चाहिए ना पियइए, तू अनर्गल जिन बोला करा कि जोन बोला उचित रहा है। एक दाईं? एक दाईं, एक दाईं चाय, दिन तीन तीन दाईं खाना। सवेरे एक लोटा चाय चाही। हाँ, ना एक बाल्टी देवा दे तोका। एक लोटा चाय पिए ना कह दे, ओकर मतलब जो दरुइया बंद करता तोका अवसर वही चाहिए पूर करवइया का। अब चाहियो में आला पर गया है। अरे तो चीनियो लाग धइ दे है, गोरिया हम बनावा करब, का करे का है? चीनी, दाली, नूने, तेले से तोसी नाय मतलब है। एक टाइम चाय, तीन टाइम खाना, इनका दे क्या है? अगर ई सब मंजूर हो तब तो तू घरे पर रहबू, ना तो फिर बोलाए देबे, तोहरे सब नैहरे तइहे होए पंचायत। नैहरे तक कहाँ से मैं बात पहुँच गई? मैं तो हमार तो घरे के बात होती है, नैहरे के बात। अरे तो हम कहा थे, जब हमार दू जने कहावा ना मनबू तो कम से कम इहे चार बात बोली है, तब तो तोहरे समझ में आए कि ना आए? समझ में आए कि ना? नैहरे तक बात पहुँच जाए, बहुत बड़ी बेइज्जती होए बेटवा। एका समझे ना, गलती तो माना तनी के कि हाँ, बहुत बड़ी बेइज्जती होए दुल्हन। हाँ, चला, हमसे गलती होई कि हाथ जोड़ दे, विनती करते हैं, तो का गोड़े गिर जाई, माफ नहीं, गोड़े जिन गिरा दुल्हन। माफ कर दे, तोका सब समय समय मिले, लेकिन हमका फालतू बोला ना करा करा, हम आराम करे देवा करा, मनई है। बोलबा ना करा करा, चुप मार के बैठा रहा। तोका सुना, आप तोका आज से बोले, तोका खाना मांगे, खाना दवाई कुछ मांगे, तोका उहे न मिले का जान ले। खिलाए देहन। बस अरे, हट। एक लात मार भाई, चली जाबो। तू बड़े का। भाई, पाछन दे पहा कलवा। तू ढेर अंदर गया। मतलब बैठे जा।